पड़ गई जिज्जी, काहे इतना दुखी हो हमारी जिज्जी हो? का होइ गया तुम्हें दादा, का होइ गया? कौन बात पड़ गया जिज्जी, जवन सुबेरे सुबेरे इतना तुम्हें दुख छाई ली था जिज्जी? अरे हमहू बतावा अपने जियरा का हलिया चलिया ना जिज्जी हो। अरे का बताई दखिनहिया, देखत नाई है, अब की भगवान हम्मे लूट लीन, लूट लीन भगवान। इतना मेहनत से 4 बीघा जोनहरी बोली, अगर एक्को बलियन ढंग से दाना लागे, अरे दादा, केतना बार सिंचली, पैसा दियली, गोड़ली, है निरौली, लेकिन भगवान सोचिन नाई, एक्को बेरी नाई सोचिन कि एक आध बलियन तो दनवा दे दी रे दादा, देख कुल घुघुंडिया घुघुंडिया बाटे रे बपई। अब की हम बर्बाद होइ गए रे मोरी मैया रे। सोचे रहन जोनहरी बेच बेच के पाँच तल्लावा झुमका लियब, झुलनी लियब, नथुनी लियब, लेकिन एक्को हमार सपनवा नाई पूरा करिन भगवान, हम्मे देखे नाई सजानिन रे दादा। का करबू हमारे जिज्जी, जौन भगवान दिए थिन ओका तो अंग में परबे करत। हमारे जिज्जी का करी, ऐसे हमहू तो भिंडी बोए रहली, और जिज्जी जाने भगवान अगर एक्को भिंडी के बतिया लाग गयो हमारे जिज्जी तो हमारे करेजवा जुड़ाई गयो होत, एक्को भिंडी नाई परा रहा हमारे जिज्जी हो। ऐसे बड़ा बड़ा पेड़ है कि ऐसे हमारे करेजवा दहकत रहा, दहकत देख देख के। वो कहा नाई बाटे, अरे जेकरे नाई तेकरे भगवान छप्पर फाड़ के दियालिन, और जेकर नाई तेकर भगवान कुछ बनाई करते एकदम खुखुंडी बनाई देतिन। हम तो ये सोच सोच के हमार जियरा जात बाटे दादा, हम का करी, का करी दपई। ये जो कहते पूरा गौवा वालन के भिड़ा दी, कहते काट काट लाई जा भैंसी गोर खिया दे दादा, हमरे कौनो काम के नाई है। ये रतिया दिन सोच सोच हमरे बेहोशी आवल रे हमार बपइयो। कहूँ धस धस बुड़ मर जाई तो मंजूर रह दादा, लेकिन ये जोनहरिया देखते हमार करेजवा करेजवा फाट जाला रे दादा। अरे हमार जिज्जी को गलत बात कहा तो जिज्जी हो, जोनहरी करते क्या अपन जान देता दादा, जोनहरी रहे चाहे ना रहे जिज्जी हो, जनवा रहे तो कऊ बार बोए लेबू जोनहरी। अरे हमारी जिज्जी टेंशन ना लिया, आषाढ़ में फिर बोए दे जिज्जी हो, ठीक बा? अरे नाई ललकी, एक बरिया बोए का घात है, या घात है दादा, अब की नाई बोए हमारे जियरा कहत बाटे। हमार चिता एकदम जर के बाटे रे हमार बप्पा हो। सोचे रहन अपने नैहरवा दे देब एकाध बोरा, अपने बहिनिया बहिनवा के यहाँ दे दियब, और कुल जगह में बांट दियब रे दादा, लेकिन हम केतुम नाई हो गए, केहू केहू कम दिए लायक नाई रह गए रे दादा। सब पूछी हम कवन जवाबवा दियब रे हमार बपइयो। भगवान हमें एकदम उच्छिन कर दिन, उच्छिन दिए दादा जरिए से। ठीक है, ऐसे बाल महा महा मोट मोट बलिया दिया, कैसे हमार करेजवा जुड़ाई जाला रे दादा। हमें एक एक दाना, दू दू दाना, अरे हमार बापा। आधो दाना पर के बना तो हमरे जियरम संतुआ करा रे बपइयो। अरे बाबा ना हमारे जिज्जी, का करबू, का करबू हमारे जिज्जी, रो रो अपन हालतिया खराब कर लिया था रतिया दिना जिज्जी। एकर टेंशन में ना रहो हमार जिज्जी, छोड़ दे एकर टेंशन। असमन जाना कि हम बउले नाई रहन, हमार हुआबा नाई करे ना जिज्जी। यह कुछ सोच के छोड़ देबो, का करबू, हैं? अरे जैसे गौवा वाले देखे जरत रहन तू है ना, वैसे भगवान कई दिन उनके सबका नैया तार। अच्छा ये हमारे जिज्जी बियाहवा के ला रहा हो जोनहरिया के जिज्जी, जवानी मेर पड़ गया दादा। असा जिंदगानी, जिंदगानी तोहरे खेतम जिज्जी मेर बाल भा ना, तोहरे खेतम राम जे तमाशा बाल लग रहा ठेका, ऐसे बाल एकदम गज्झिन गज्झिन। हाँ, ना जानी कवन मेर बिया ला रहे, के ला रहा जिज्जी बिया, बताइबू जरा? अरे हाँ ललकी दखिनहिया रे दादा, हम तो भुला जानता है जरा का पुतवा के जन बनवरिया बा उछिन काटा है, ओसे कह रहे हैं जोनहरी की बिया लावे के, खूब नीक वाला हाइब्रिड बा कंचनवा, ना जानी कवन बिया ला बड़े दहिजरा पूत है, अगर एक्को दाना ढंग के पड़ा हुआ एक्को बाली में, अरे एक बाल खराब हो जाए, दुई बाल खराब हो जाए, पूरा पूरा 4 बीघा ऐसे भे बाटे दादा, हमार देख के करेजवा करेजवा फाट जात बा फाट। वही रामपुर वाली के झांसा में आइ के दहिजरा पुतवा कुल काम करत है, कुल काम वही झांसा में आके करत है। अगर एक्को बात हमार मान जाए, हम कहें बियवा आने चले तो हमें लियाए चले रहिए, लियाए चले रहिए, लेकिन दहिजरा पुतवा हमें लिया के नाई जाला, कुल जगह ही अकेले अकेले जाला है। राम जाने आज इनका नाम मोछ पकड़ के झलुआ झूल लेन तो हमरा मोटकना नाम नहीं है। कौन हो कही है कि केकर मेहरारू है, केकर पतोह है, केकर बिटिया हुआ है। ई बात तो सही कहू बड़की जिज्जी, बड़कनू, बड़कनू राम जाने बड़ा लापरवाह निकल गए हैं। उनके कौनो काम सोझात नाई कि काम कर ढारी। ना जानी का हमेशा फोन में बतियात रही है चौबीसों घंटा जिज्जी। ऐसे हमरे घर के दुअरवा काहे जालिन त हम देखिला बड़कनू का खपची दुअर ची दुअर बतुआलिन दादा मुस्की मार मार के। हम हो सकी कि तुमसे हो सके बतुआत हुए, लेकिन जिज्जी आज तू बताइ दिहु दादा, हमरो थोड़ा थोड़ा शक रहा कि भी रामपुर वाली से बतुआत हिन, जानी जिज्जी। अरे जिज्जी, अबहिन संभाल ले बड़कनू का, नाहीं तो हमारे जिज्जी तू बर्बाद होइ जाबू, तू सौतीन बन जाबू जिज्जी हो। हाँ बड़की जिज्जी, तोहरे जाने भगवान काहे विश्वास नाई परी। बड़कनू बाइक पे बैठाए के रामपुर वाले के लइके जात रहीन है, उ आइसक्रीम खात रही, पिछवा उहू खियावत रहे, बड़कनू खियावा करत रही जुठवा, अपनो खावा करत रहे जिज्जी। राम जाने हम देखन, हमारे शरमाई गएन, हम कहन जा भला भनाई के। मनई फूहर होइ गवा बाटे का, बड़कनू भी फूहर होइ गए हैं। दादा इनका लाज शरम नाई है, धुआ धा के पी ले हैं। इनके इतना सुंदर ब्यूटीफुल मेहरारू बाटे, पतुआ है, नाती नतकुर है। अब बड़कनू ई काम करत हैं दादा, हम तो शरमाई गए हैं। और जिज्जी तुमसे कहे के भुलाई गए हैं, जाने भगवान। आज बतिया उभरा तो कहि देहन हमारे जिज्जी, लेकिन पूछू ना, ना तो कहीं वह ललकी चुगली करी से बड़की, अपने बड़की जिज्जी से ना जिज्जी। हाँ जिज्जी। अरे तो कौने फेर में लेहे है रे लड़की? अरे आज, आज ओकर हम ऐसन मार मार, ऐसन कुटाई करब ना कि अपने आप के उगली हाँ कि हम यह करम करे ही। रह जा दहिजरी पूते का जन के हम ना चौड़क चाड़ा बनाए दें तो नहीं का कहिया है। माने जोन्हरी लारिन काइन कोन में अक्को, अक्को जोन्हरी खाए बदन आई होत बाटा है। सोचे रहन भदेलक भदेला उसनब चटनी पीसब सिल बट्टा पर रगड़ रगड़, और वह खाब दिन भर है, लेकिन हमार कुछ सपना चूर चूर कह दिया हला दहिजरा के पुतवा, आज ओकर महतारी बहन एक का ढारब।